पगलान है का यार तू एकदम? तनी साइड होके ना चल सकत है तू? अरे साइड का, ये का बतावत है? का बतावत ही? देख के ना चल सकत है का तू? देखत तो हबे यही। अरे देखा था, देखा कैसे कल चलता है यार तू। एक सीधा कइ लिया। जब हम पूरी रास्ता इस लाहित कैसे सीधा कैली? गड़िया तू खेते में ना उतार सकत है? मतलब हम गाड़ी खेते में उतारी? और का? आई निपोरवा जौन केहे का, हे! का है? ऐसे रहे। ऐसे न जाए, पूरी रास्ता ऐसे आया है। आ यार, ऐसे पूरी रास्ता आया, तू तो ऐसे नो खड़ा हो जाए यार। तो उस तरह ना खड़ा करब ना, बता, बता, हवा भरे ते ना पलट जाई है। मतलब गुंडागर्दी? और का? पूरी रास्ता जे जे मिला सब बगलिया के आया। तू हियाँ नेता बना बैठा है, पूरी रास्ता लाए क्यों ना बोलिस? अरे क्यों ना बोलिस, बतावत है, ई चकरोट आ, उ पक्की रोड आ, हमार जगह रहत, बतावत है, 10 फीट की आवे जाए बगल, यही के कौनी काहे जाई हम गाड़ी लेके? काहे ओकरे बाद समुंदर है का? खेतों में ना हिला सकत है? केका खेता देखत है, बिगड़िहे तो? बिगड़िहे तो? बिगड़िहे तो तू लेबे ओको रहन? तो ये कहती हिलाई दे। ना, वो कहती, "हमारे दादा क्या जमीन ना हिलाई दे," ऐसन बात करता है तू। चला गाड़ी पाछे कर, हट, हमका जाए दे। तू पाछे कर, हटा। तिरावा का एक बाइक कैले हम निकल जाई, हमका देर होत है, समझे ना है, लोहबान का पुल लावे के है। एका तू पाछे कर, हम ना करब। अरे यार, हम कहाँ से कहाँ तक लइ जाबे? हाँ, तो जहाँ तक जाए लइ जा। पेट्रोल के पैसा तू दे देबे, पीछे करब तो। हमका देबे तू? हाँ, तो तू बिना चालू करे कैले ना पीछे। हटाए ले ना, मैं मार खवा जाबे सुबह सुबह, मूड ना खराब के हम आए। तू खुदे मार खवैया है। बता, बता, ले रहे हैं 10 रुपये के पाइप के का होते, पूरा रोडे छेके चलता है। चाहे 10 रुपये के हो, चाहे 20 रुपये के। गड़िया बगल करा लखा जी। ना बगल करब, हटावा, या पाछे लग जा। पाछे कर, हमका जाए, हमका देर होती है। हम ठेल देबे हम। अजीब आदमी यहाँ यार तू। हटावा यार, चला पाछे करेगा। मार खाबे का तू? ना, हमरे भूख ना लागी है। अरे यार, हमका जाए दे, एका अपन हटावा निपोरा, जौन ले है दुनिया का। ना हटाओ, गाड़ी हटाओ, हमका जाए दे। गाड़ी तो ना हटे। तो हमरो ना हटे, फिर जा। और का? ठीक है, बैठे रह, हमका ना दिक्कत है। अब बैठे रही, हम आराम करे बैठे। तो खेतवा खेल के हम बैठ गया, हम चला। हाँ, ऐसे बैठे रह जा। ओ भाई, का बा, कपो लोहबान लावे के है ना, लाओ बैठा। जा, जेके जरूरी हो, खुदे हटे वहीं। मऊ ऐसे बैठे रह। मुँह ना साफ कइले। तू आपन साफ कइले। जौन मुँह देख के ना आवत ही, धोते ना सुबेरे सुबेरे। इतना देर में तो हटाए ले होते अबे तक। तू हटाए ले होते, बाइक ले तिराहा, समझे ना, हमका जाए को 100 मीटर दूरी। आराम करा फिर। हाँ, आराम करब, फुर्सत में कौन दिक्कत है हमका? हमरे पास टाइम बहुत है, हम फुर्सत में ही। कइला जहाँ फोन करे के कुछ उखाड़ न पउबे। अरे घरे करे जात ही, बतावत है। हाँ भैया। कहाँ पहुँचा है यार? अरे बरसात है, वीडियो कॉलिंग से दिखाई। अरे बरसात है, हम कहा था गल न जाबे यार तू। अरे भिजते आई। अरे भिजते आवा नहीं, का हुआ थी, का करबे, छाता उता लइ ले ना। अरे पैदल छतो लेके आई। अरे यार पिछवा गाड़िया, गाड़िया पिछवा पकड़े रही है, ओकरे बाद तू बैठे रहे, गाड़िया चलावत रहे आराम से। अरे वीडियो कॉल कैसे बरसात में छतवा देखी, इधर वीडियो कॉल के दे। अबे क्यों कल हम धोबे ना, तैयार हो बैठे दोनों जने। खूब तेज बरसात है। तैयार हो बैठे हैं, वीडियो कॉल देखा। अरे वीडियो कॉल का आया, हमरे हियाँ बरसते ना, ना तो एकदम रास्ता झूर रहा यार। यार का बताए, बाबू के पिंग मार के हमको कहो, बाबू के फोन के दिखा ना, कहीं बरसत रहना यार। तैयार हो तुझे बैठे एकदम तैयार, 1 घंटा हो गया भाई तैयार। कहाँ बाट्या? घर ही है कोमल। चला ठीक है फिर। अरे चुप बंदा, तुरंत निकल यहाँ से। चला ठीक है। हाँ। ठीक। हटा ला ना भाई, हमारा मूड खराब जिन करा, हम बताउ देते हैं, जौन यार नौटंकी करता ढेर के। चला ठीक है, रखत है यहाँ। ठीक है, आओ भाई, बंद आ जाओ। ठीक है। अच्छा, हटावा। हटावा, तू हटावा यार। का कीन जाए हो? हम कह रहे पाइप यार, पाइपिया ऐसन कैले ना जा सकता है तो है। कैसे कैली? हम बतावत ही। पूरी रास्ता ऐसे ना आया है। ई पाइपिया है, ऐसन खड़ा कैले तो ना जा सकत है ससुरी। यार, जब अगुआ जाओ के बाहर तो पलट न जइहे पीछे। अरे, ऐसा ना पलट जइहे, दबा जइहे, बता, बता। ऊपर जौन लाइनिये गए भाई। हाँ, लाइनिये गए है, कै फीट का है, बता, बता, झप गया है ना? ए, इस तरह ना नीचे लग जा। लाइन गया है, बताओ तो पानी बरसा है, मेहरान है तार। हाँ, तो प्लास्टिक में कहाँ उतरे यार? इहो मेहरान है तनी। तू तो मेहरान है, धरती मेहरानी है, काहे तोका ना पकड़ लेती है? खंभा गड़ा है जमीन पे। तू हटउबे कि ना, ये बताए दे बस। फुर्सत में हमका ना दिक्कत है, लोहबान कपूर जिन्ना ले मंजूर है, लेकिन फुर्सत में ही चला। बहुत तो आज नौटंकी बहुत ज्यादा होइ गया है ना, तो आज जब देखी तब। कौन नौटंकी ज्यादा होइ गया है? तोका हम नौटंकी वाले दिखा दे। के तू? हाँ, ये तू। हटाए खड़ा रहा, ऐसे हम खड़ा रहा। अब अगर लाते से गाड़ी छूबे ना, तब वहीं एक हाथ मारब ना, वहीं नाचे लगबे गोल गोल। काहे, जब गाड़ी पे चढ़े तो गोड़ो काट के घरे धरे रहते का? हाँ, तो लाते से छुए नहीं जात, ला बतावत है। हम सब नहाए धोए रही थे। वो तो मुँह देख के जनाता है। तो हाँ, तो हमहू कह दे यार, तो मुँह देख के लागत है नहाते ना है। यार, ये पैपिया हम कहते ऐसे खड़ा कैले ना, ठेल ठाल के मूड़ न शंकर जो को खड़ा ले, समझे ना? ए, ए, का बा, का बा? हट जा, हट जा, मार ले भाई, हुरकुस हो जावे मूड़ शंकर भी, हम बता देता, ये बहुत ज्यादा हम सहिलीन। हम तोड़ फोड़ देबै सब हम। हट, ये जब नहीं, का कर? पाइप जिन ठेले, पाइप जिन ठेले, गाड़ी गिर गई ना, ठीक है ना? हाँ। खड़ा रहा, हमको ना दिक्कत है। हाँ, बाबू, खड़ा रहा, अब जा। हटा ले यार। ना हटाओ यार। अरे जाएंगे हमका ना। हम कहे तू ही जाए दे हमका। जा, अब रोक, जा। गाड़ी टूटे हम ना जानी। अगर तू फिर टूटबे, फिर हमहू ना जानी। हाँ, तो आए दे फिर। खेतों में से उतार ले। उतार दे। बस, बस। अरे, भाग जा, जा भाई, ये मूड़ शंकर के साथ। ए, कहाँ पेरत है? बाय। आवा। आया। मिलबे तो तोहका बताउब।